आओ भैया, मद्दा है, मद्दा है, मीठा मीठा आम ले लो भैया, आओ, मद्दा है, मद्दा है, आओ, एक दाईं जे खाई ते खुश होइ जाई। अब बुढ़वे खइहें जवान होइ जइहें, पतोहिए खइहें सयान होइ जइहें। आओ भैया आओ, लइ जा ताजा ताजा आम, डारी चुअल, डारी चुअल। आओ भैया लइके जाओ, बड़ा बढ़िया बढ़िया आम बा, मीठ मीठ आम बा। आओ लइ जाओ, बढ़िया बढ़िया आम है, आओ खाइ लो, आओ लइ जाओ। बड़ा देर से चिल्लाइत है, कौनो मनइये ना आवत है, ना कौनो घरा में से निकलत ही। लागत है दुपहरिया कुल मनावत ही, लेकिन का करें, बड़ा घाम बा, हमरो पसीना से हालत खराब बा। एक लोटा कौनो पनियो ना लाइ पियावत बा कि लाओ अच्छा पियाइ दिए। लाओ एक दुइ दाईं और चिल्लाइत बाटी, देखित है के जाने कौनो अइबे करे। आई जा भैया, आई जा, 20 रुपया किलो, 20 रुपया किलो, मद्दा है, मद्दा है, आओ, पाकल पाकल आम लइ जा भैया, खाओ। अरे बुढ़वे खइहें जवान होइ जइहें, पतोहिए खइहें सयान होइ जइहें। आओ भैया लइ जा, लइ जा, मद्दा है ताजा ताजा, लइ जाओ। 20 रुपया किलो है, 20 रुपया किलो। आओ, आओ, लइ जा भैया, बड़ा बढ़िया मीठा मीठा आम बा। अरे कल्लू, ई तू आम कहिया से बेचे लाग्यो? हाँ? लेकिन चलो, चाहे जवन हुए, बड़ा बढ़िया काम करियो, के जाने कुछ बढ़िया काम करे लाग्यो तो अब दुइ चार पैसा कमाबो करबो, ओकरे में तोहरे लगे दुइ चार पैसा रहबो करी, अब केहू से मांगे नाई जाबो, नाई रोज 10-10 रुपया, 20-20 रुपया मांगत रहो सबसे। कैसे दिहो अमवा कल्लू? ललका काकी, 30 रुपया किलो बाय अमवा, बड़ा बढ़िया मीठ आम बाय। लई लेबू, खाई जाबू ना तो एकदम मस्त होई जाबू। इतना बढ़िया आम बाय कि काव बताई, मंडिया में से वही तुरंते निकरवा के लइके आवत है बाटी। बजरिया में तो कल्लू 10 ही रुपया किलो अमवा बाय, तोहार इतना महंग काहे अमवा बाय? ऐसन है ना ललका काकी, हम छांट छांट के अमवा लइके आई बाटी, जानियो? छांट छांट के लइके आई थे, एक आम खराब नाई रही, मीठे मीठ रही कुल आम। यही के नाते तो तनी भर महंगा बेची थे, और जनते ही घाम बतास इतना दुनिया भर के बाय, दुइ चार पैसा फायदा नाई पाए तो हमरे बेचे फायदा का है? ई बात तो कल्लू तो ठीक है कहो। हाँ, दुइ चार पैसा फायदा नाई पाइबे तो बेचे कौन फायदा बा? अच्छा, दइ दो 2 किलो अमवा, हमहू के दइ दियो। अरे ललका, कैसन हल्ला मचाए हो? अरे कलुआ, तय आम कहिया से बेचे लागे रही है? हाँ, चलो, चाहे जवन हुए, बढ़िया काम करियो, अब तू कौनो धंधा लाइन पाइन सीख लियो और ठीक है करियो। अब आम बेचे लागे, दुइ चार पैसा कमाए लगबो, दुइ चार पैसा के बनई रहबो। नहीं, यहर वहर हरदम तू मांगा करते हो 10-10, 20-20 रुपया, और तुहें सब यहर वहर भगावत रहा, कहे नाई बा, नाई बा। चलो, बदमाशी उदमाशी छोड़ दिहो, कम से कम दुइ चार पैसा के धंधा करबो, अब तोहार जिंदगी अच्छे से कटी, और कौनो बढ़िया मेहरा लड़की देख के और तोहार बियाह कराई दीत बाटी। अरे बड़की अम्मा, बियाह करावे का तो हमार फुलगनवा से हमार बियाह कराई दो ना, दूसर लड़की कवन जरूरी है देखे कत्ती, हम फुलगनवा से इतना प्यार करी थई। भैया बाबू, दुनिया के मनई आए गइन आम खरीदे, लेकिन फुलगनवा कान कहाँ बाय, पते नाई चलत बाय। ऐसन है ललका काकी और बड़की अम्मा, अमवा लेवे को तो लियो, और नाई तो रास्ता नापो, हम जाए दो दूसरे गांव, हम जाई थे बेचे वेचे, हमार बिकात नाई बा, अब हम जाई थे दूसरे गांव बेचे। यह गांव में सब मनई लागत है सूता बाटे, गर्मी मारे उठत नाई है, इतना गर्मी भगवानो कई दिए बाटे कि अमवे नाई बिकाई हमार लागत है। अरे कल्लू, 2-2 किलो दइ दियो तब जाओ। ठीक बा, ठीक बा बड़की अम्मा, ले लो, 2-2 किलो ले लो और जाओ। आओ भैया, आओ बाबू, बहिनी, बाबू, भैया लोग आओ, मद्दा है, मद्दा है, आओ ले जाओ, रस्ते के माल सस्ते में ले जाओ भैया, 20 रुपया किलो, 20 रुपया किलो आम, आओ ले जाओ, ले जाओ, बढ़िया बढ़िया ताजा ताजा आम है, मालदहवा आम हो, ले जाओ भैया, आओ जल्दी जल्दी आओ। ले लियो बड़की जीजी अमवा, चलो अब चला जाए घरे हमरे हुन, बहुत घाम बा बड़की जीजी। भैया बाबू, दुनिया के मनई आए गइन, लेकिन फुलगनवा कान कहाँ बाय? ओकरे कत्ती हम आम का धंधा करन कि चलब यही बहाने कौनो मिली लेबे वसे, लेकिन उ पता नाई कहाँ बाय। लागत है ऐसे नाई निकली, लागत है सूत उत गई ही का, दुपहरिया मनावत बाय। लाओ अच्छा गाना गाए गोहराई। अरे आइल बानी तोहरा गलिया, केने बाड़ू हमार फुलगेना, देखा ना ई कलुआ के, कैसन भइल बा हलिया। बढ़ता बेचैनिया दादा, मुश्किल भइल बा जीना। ले ला आम, ताजा ताजा आम। अरे ले ला मलदहवा आम, ले ला मलदहवा आम, ले ला मलदहवा आम, ले ला मलदहवा आम। ए हसीना आके ले ला मलदहवा आम। अब कवन मेर चिल्लाई गोहराई भैया, भैया बाबू, अब बताओ, इनके चक्कर में तो हम आम बेचे वाला बन गएन, तबो ये नाई निकरत बाटी कहाँ ही। और बड़ा दिन होई गए मिले, हमें मिले नाई हम फुलगेनमा से। यही के नाते तो हम आम के धंधा शुरू करेन कि चलो गाँव फेरी करबे और मुलाकात हो जाए तो दुई चार बात बतुआई लेबे। अरे कल्लू, ई आम तू कहिया से बेचे लागे हो? चलो कम से कम बढ़िया काम करियो तू, अब दुई चार पैसा के मनई अब रहबो, बढ़िया से पैसा कमाबो तब ठीक रही। अरे बाप रे बाप, फुलगेना आज तो चश्मा उश्मा लगा के एकदम लल्लनटाप लागत हो, कहाँ बिजली गिरइबू आज तू? बक, कहाँ बिजली उजली गिराई? घाम बा देखत हो, इतना दुनिया भर के घाम बा, घर में से निकले के हिम्मत नाई होत रहा। तोहार आवाज सुने हैं तब हम निकल के आए हैं, जाने हो? हाय रे बाप, अरे इतना तू हम फुलगेना मोहालियो। अरे हम ऐसे जाने होई तो साला हम पहले आम का धंधा कैले होई। बक, हम तो का कहीं मोहाय वाय जाई। अमवा कैसे दिहो? अमवा हमहू दे दो, हम हो जाई घरे अपने, घाम बहुत बा, नहीं हम करिया हो जाबे। बताओ भैया बाबू लोग, इनके चक्कर में हम आम बेचे कत्ती निकरेन, और ये कहत ही आम दे दो, हम जाई घरे, हमरे घाम लागत बा। आए, बताओ, घूम घूम हम आम बेचित बाटी कि फुलगेना के ही बहाने दर्शन हो जाई। ये तनिको हमार फीलिंग ये नहीं समझत ही। एक बात तू हमें बताओ फुलगेना, तू हमें चाहत हो कि नहीं चाहत हो, ई बताओ। देखो कल्लू, बकवास ना करो ज्यादा। आम आहो बेचे, आम दियो, हम जाई ना, हमार मम्मी अब्बे आई जाई, तब बिना मतलब का बखेड़ा खड़ा कर दे, जान लियो। हमार मम्मी कहिस है, केहू से फालतू बात नाई करे है, काम से काम रखो, और जानो, और कहूँ जाओ आओ ना। ई नाते आए ना, अमवा दे दियो, हम जाई। कै रुपया किलो बाय? अरे बाप रे बाप, हम कहाँ जाई? पानी में डूब के मर जाई, जहर खाए के मर जाई। इनसे हम इतना प्यार करी थे, इतना प्यार करी थे, करे इनके चक्कर में तो हम आम बेचे वाला बन गए ना। हाँ? और ये हमार कोई फीलिंग ये नहीं समझत ही, ये हमार फीलिंग ये नहीं समझत ही, हम का करी, कहाँ जाई, जहर खाए के मर जाई। ऐसा ना कल्लू ना, तो यहाँ ड्रामा ना करो, जानियो? अमवा दियो और हम जाई अपने घरे। तब बताओ, कै किलो लेबू? कै किलो लेबू तू? 2 किलो दे दो, का भाव दिहो? दुनिया कत्ती 20 रुपया है, लेकिन तुहे कत्ती हम 5 रुपया लगाई दिया भाई, ले जाओ तू। दुनिया कत्ती 20 रुपया है तो हम कत्ती तू काहे 5 लगाई देबो? हाँ? काहे 5 लगाई देबो? जवन सबके भाव देत हो, उहे भाव हमहू दे दियो। तू घाटा अपन काहे करत हो? अरे यार, तू फीलिंग समझो हमार, हम यही कत्ती तो आएन है तुमसे मिले कत्ती। हमें आम वाम नाई बेची थी, जानी कि नाई जानी? ओहो, अच्छा ई बात है। अब लाओ अमवा दे दियो। फुलगेना, बहुत दिन होई के तुमसे मिले नाई है। एक ठो हमें पप्पी दे दो, आम तो पूरा हम ठेलवे तुम्हें दे दी थी। ऐसा ना कल्लू ना, ज्यादा मन तो बढ़ाओ ना, जानियो। अब्बा कहूँ के आज देख लिहिस ना, मम्मी आज हमार देख लिही ना, तो यक्को इज्जत पानी छोड़ी है नहीं, जानियो। तोहार आदत हो है बहुत खराब। अरे यार फुलगेना, क्यों नहीं जानी, हम जल्दी से लेके जल्दी से हरिया भाग जाई। देखो ई कल्लू, काम तोहार गलत है, ठीक नहीं भाई। अबे तो देख ले तो का कहा था मैं, हाँ? मरबो तू, अपनो इज्जत के तुहे डर नहीं है, हमरो इज्जत के तनको डर नहीं है तुहे। अरे प्यार करने वाले कभी डरते नहीं, हाँ डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। प्यार करने वाले कभी डरते नहीं, हाँ डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ई लियो तू आपन आम, और हम चलेन अपने घरे। अब बिहान लेकिन फुलगेना वही पोखरा पे आई मिल लिहियो हमसे। हाँ, बहुत दिन होई के मुलाकात नाई भय बा, अब बातचीत तुमसे नाई भय बा। तोहरे कत्ती हम जानत हियो कवन कवन जतन करेन है, हाँ? आम खरीद के लेके गएन है, बेचे आएन है, तब तुमसे मिले आएन है। यहाँ बड़की अम्मा और ललका काकी आज घेरे रही, हम कहेन इनके लोग के जल्दी जल्दी दई के वहाँ भगाई, तो उन्हें फुलगेना आवा, इनसे मिल ली, तब हम जाई। तोहरे चक्कर में हम जानत हियो, एकदम बावड़ा भय रही थी, और तू हमार फीलिंग ये नहीं समझत हियो। बहुत निदन बेदर्दी हो गई हो तू। अच्छा, अब तू कल्लू चला जाओ, अब चला जाना, हमार कहूँ मम्मी आज देख लिहिस ना, तब जान लियो हमार तो इज्जत बनइबे करी, तोहरो इज्जत बनाई जाई।